और हमारे बीच में हमारी जान, हमारी शान, हमारा भतार, ये देखो निरहुआ। गाइस, हमारी शादी होगी इसी लौंडे से। ये तो निरहुआ है, देखो साड़ी पहन के बैठा है। हम इसकी वाइफ। कैसी लगी? नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो भैया, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पे। हमारी वीडियो को देखकर शेयर जरूर कर देना गाइस। और हम दिखा रहे हैं जो हमारा कल का लुक था, ये मंडप देखो आज उड़ रहा है। और हमारे भैया जी आ रहे हैं, भैया जी आप भी कुछ बोल दीजिए। तो भैया जान लो, कल रात भर बहुत जागी बाटेन प्रिया सिंह। हाँ, पूरी बहुत मेहनत करे बाटेन। अब बहुत कीमती समय देते हैं अबे कुछ, मतलब भैया कुंदन यादव हैं भैया और अमन मौर्य हैं, इन्हें दुइ जने की वजह से मतलब आज इनकर आ जाते, कहा रहे इन्हें भैया जरूरी रहा, बहुत जरूरी लिए हैं, टेम्पो लिए बाटेन, ओकर मत पूजन करे के है। यहाँ नाते कहा भैया आज 3 बजे तक कराई लेते, ये नाते जरूरी है, जहिया सीन भैया आगे हो सके का, इस कराए के इनका छोड़ दिया जाए, बाकी सीन होए शाम के। शाम के। ठीक है दोस्तों। बात ना बोले जी, नहीं तब जा नहीं घूम है ना, सारे सदियों नो जिंदगी में रहूंगा ही मत जा ब्याह। नाच के, सही से नाच के कमर दिखाइए, थोड़ा दूर जाके कमर दिखाइए नाच के। तो गाइस, हम हो गए हैं रेडी, तो हम चल रहे हैं अपनी सीन की तरफ। तो हम आपको चल रहे हैं दिखाने के लिए। तो देखिए, कुछ लोग हमें देखने आए हैं। और हाँ, इनका तो आप सब परिचय नहीं कराए। अच्छा। ये है लड़के के बाप, एकदम गाय है गाय, देसी गाय। अच्छा। और ये लड़के के छोट भाई है। का भैया? तू बहुत सही है। बाहर निकाल के मारा सारे चप्पड़े में गिरो चुमा के बैठा रहो। कहो भैया। हाँ। ई कौन लड़किया है, कैसे है? अरे, हाय, बहिर है साहब, एका सुना लो, हमके गरियाए बाटे, मैं तो बोलत बाटे, बाकी लड़के एकदम हीरा है, कोनो दिक्कत ना है लड़के में। चला ठीक है, ई जैसे हो वैसे हो, ठीक है, लेकिन ई लड़किया ठीक ठाक बा ना? अरे, लड़के के विषय में पूछा जी। हाँ। लड़के एकदम ग्रेट आते जाओ। ठीक। लड़के के संस्कार कूट कूट के भरा बाटे। अच्छा। ठीक, और घूमे बेटवा, टोपिया पहिन ला। अरे ये लंगड़ भैया, इनका तो यार बोले कि हमें बरतिया लौट जाए यार। चुप, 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 चुप। जाना घूमे बेटवा, जैसे देख हुआ करे, हाँ, इज्जत पानी बचाई ले, हाँ, बोले ना आए, वैसे बस बरतियो बचाई ले, राते भर एक बात आए। दुल्हन के घर लग चला, ओकरे बाद रतिया भी हल्ला मचावा, कोनो दिक्कत ना आए, नहीं तो ये वापस हो जाए। अब लगाओ, पहले टोपी लगावा। कहते घूमे, बहिरिया और लुलवा कहाँ गए? बोला कि तू दिए थी। अच्छा, आवे सारे के। का लंगड़ काका, शरबत उरबत पी गया? ए, शरबत हम नहीं वाली। शरबत हम ना पिए, लेकिन बियर पी के अगर एको घराती झगड़ा किहा, तो मार गाड़ी गोबर निकाल लेंगे। बा, ये लंगड़ काका, अगर एको घरात, ए, केकरे हिम्मत बा, ये लंगड़ काका, अगर एको घराती जाके दिखाई देन ना, मारा बीसन हाथ गिराई गिराई। हाँ, काहे ना मरबा? हाँ, तबा ना आई। चला हम मार कराई, मार के गाड़ी गोह निकाल नहीं, पहले ये मुर्गी आवा, तब देखिए उनके टांग कहाँ जाते हैं। वो का है ने, सुबेरवा तेलवाई बैठे, कपड़ा चेंज करे खातिर कपड़ा लीन बाटी। अच्छा, कपड़ा चेंज कर दे। पहले वो बैठ, बैठ। बोले जी। और मुर्गिया चल बहिरे सारे। अच्छा, चल। रेडी? का हो लंगड़, इनका सारन केस नहीं जनाता है, ये अंधेरों में लाके बैठा दे हैं यहाँ। एक लाइट नहीं लगवाए बहन। फिर से सब दूर हो गई। इनका सारन केस नहीं जनाता है। रेडी। का हो लंगड़, इनका सारन के ही ना जनाता है, अंधियारे में लाके बैठा दे हैं, एक ही लाइट ना लगवाए पाएन। एक नंबर। चला जाए, तीन कुल बड़े, तीन यार बढ़ावा। अनियर को चला जाए, खत्म करे। गंदा सा लगे। लाइट जला था, चार उड़ी जाते हैं ना, चाहे जा। आपको वो डिलीट करिए, ये वाला ज्यादा मजा है। भाई दे, मतलब, भरे के ओकर डिलीजन का, ये ले ले। हाँ, इतना इनसे बोलवाई ले, वहीं बैठा के। वो चाहे डिलीट करे, चाहे राख दे, लेकिन ई वाला बोलवा दे, ओकर बाद कहीं राजू तोका लाइट दे ला, ना दे, कौनो मतलब हमका तो यही जो बोले वो ठीक था। चल, चल। रेडी। कहा था लंगड़, तनी टार्चिया देते यार, जाए पेशाब करे आई। एक नंबर, चलो। इनका नहीं चाहिए, आना रहे। हाँ, का कर गया? तीन, चार। रेडी? बल्कि रुको। हाँ महाराज, बोला। रेडी? मलकिन, मुहूर्त के समय बीते जात बाटा, जल्दी करा। Ready, ready. अरे मलकिन, हमें गलत जिन समझा, हम गलत नाई ही। बहुत सही, बहुत सही बेटा, जियो बेटा, छुट्टा नहीं। चला यार, मना तो नाम। रेडी? हाँ महाराज, बोला। फिर से बोलो। सार छिनरा, ये हमरे महतारी का सार कैसे मारे? ई उचित है भैया हो, ई पंडितवा सार छिनरा है, ई हमरे महतारी का कैसे मारे सार? इनका सारे कान निकाल ले। बहुत मस्त बोला कक्का, एक नंबर। पंडितवा सार छिनरा है, ई हमरे महतारी का आँख कैसे मारे? एकर दुनू आँख निकाल ले, गोटी खेल जा। पहले आ जा। का भा बाबू? देखा, पंडितवा साला तोहरे अम्मा का आँख मारत बा। जाए पहले ओकर लिया। रुका भाई, तो ले आ, जा, जल्दी जा। हाँ। का बिछाए हुए? दीवाना लगता है। पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते। अब की मार मारा। अरे बचावा हो, बचावा हो, बराती वाले। अरे बचावा हो। अरे का, ए भैया, ए भाई, का हो के मारा था पंडित के भैया? ए, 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 भैया, तू भैया। हमरे माई का मार भाई। अरे छोड़ते राजू, मुही चला पहले। भैया, भैया, खड़ा रहा, खड़ा रहा। अरे छोड़ता भाई। अरे छोड़ता पहले मैं मार दूं यार। मार दूं यार। प्रेम, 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 प्रेम। देखा, फिर एक बार, नहीं, अभी, अरे, वो जरूरी है। लूलू है। ये पब्लिक देखे, कहीं देखा सारे हाथ ना, ना, तो पब्लिक झगड़ा बहुत पहले पहुंचा था। एक काम करे, भैया, जब एक ले, एक तो कहे, तू कहे लूलू, मत तो रहे, चुप रह, चुप रह, बात नहीं। लूलू, हाथ ना जाए सारे, झगड़ा पहले तेले जाते। हम अगुवाई, हम अगुवाई, हम बात हट बे यार। ए, लुलुआ, कहाँ पे चला जाते हैं? ऐसे कैसे मारी यार? अरे, अब यह क्रांत पड़ा बाटे मारी इसमें। हट, हम अगुवाई, हम तुम्हारा तई। का भैया, का बतावा, का बात है? ई पंडितवा छिनरा बा, हमरे मम्मी का मारत रहे। अरे भैया, छिनरा ना होई, करा, करा। हमारी है। इहे रोके, मतलब, एक दिन चढ़वाई छे। भैया, पंडित आए थोड़ी करी ही। हम कहा तही बतिया का है, जवन दिन रतिया तू से मारी मारा कीने है। अरे भैया, हम बतावत ही कि तोहार पंडित हमरे मेहरारू का आँख मारत। एक लगाउता तो इनका उधार दे दी। रेडी? तोहार बात सरासर गलत है। हमरे पंडित के आँख मारे वाली बीमारी है। बीमारी है? हाँ हो। हाँ हो। हाँ हो। अरे, कहते हैं ना, हाँ हो। अरे बराती वाले, घरातिया वाले मार डालत हैं हो, बचावा हो, बचावा, बचावा। शांत रहो। रेडी? अरे बराती वाले बचावा हो, घरतिया वाले मार डालत हैं, बचावा हो, बचावा, बचाइ हो। अरे लंगड़ू दौड़ा हो, अरे मार दही। लंगड़ू को बुला ले। अरे लंगड़ू दौड़ा हो, मार दही, अरे लंगड़ू सुनता है, दौड़ रे। चले। ए, शांत रह, शांत रह। रेडी। अरे लंगड़ा, दौड़ रे। अरे अन्हरा, हे अन्हरा, हे भैया, दौड़ रे, बचाओ। ये चल, चल, सीन लगा भाई, सीन लगा। ठीक है, ठीक है। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि। एमे ना ये मार ना मार। देखा, ए, इधर देखा, जब गाइस, आप विश्वास माने या ना माने, हम जैसे इस समय दिख रहे हैं, आप लोग नहीं दिख रहे हो, हमें पता है, क्योंकि हमारे चेहरे पे फिल्टर लग चुका है। आप लोग मानो या ना मानो, इन लोग के ऊपर फिल्टर लगा है। लेडीज के ऊपर तो सबसे ज़्यादा हम लोग फिल्टर लगा दिए हैं, ताकि सुंदर दिखे। और आप लोग बस देख के तुरंत लाइक कर दें, नहीं घुस जा तुम, बोलिए घुस जा आइ के, हाँ, जरूरी है नुहुरबे में। तोका ना कहे, वो उनका कहे, मोटू के, तू घुसरुआ, कौन दिक्कत ना है, तो मोबाइल है, तो चाहे जब करा। हाँ? हाँ, नथुनी लगाइ लिया भैया रे, अगर अच्छी लागत हो, एक एक लाइक जरूर कइ दिया जाए, काहे से कि प्यारा प्यारा कमेंट भी कर दिया। आप सब खातिर तू विश्वास मानो भाई लोग, आँख लाल होइ गया है, ऐसे लागे जैसे नशा के बैठे होई, बुलावा जाते नहीं ते मरिहे पतो तो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं। तो वो बोला था भैया। हाँ, कैसे लगा होता है? तो गाइस, आप लोग चाप के आ जाइए इस चैनल पे। तो गाइस, चाप चुप के आप लोग आ जाइए प्रिया सिंह ऑफिशियल चैनल पे। हमारा चैनल छोड़िए, आओ, आओ हमारे इस चैनल पे आओ। ए, चलता है का हो? हम तो अनियार में हो गए। चलता है। तो गाइस, हम लोग की सीन ऐसी है कि हम लोग साड़ी पहन के बस इसी तरीके से बैठेंगे। और ये जो लड़की है, दुल्हन बन गई है और रियल में दुल्हन नहीं है। अब गोर हम कहाँ से बिट्टी? हाँ, ओ, तो कैमरा रख के तू पीछे हो जा। मुड़वा इनका। तू पीछे हो जा। अरे मने बा। आए भाई, पीछे हो जा तू। का बताई भैया, हाँ, सरवा। लागत है। ये तो गजब फुहर मेहरारू हम बनाई, हमरे कुछ समझ में तो गटाई उठाई एकदम चाप के बैठ गई है। ए भौजी, ओ, ये बैठे हो, मैं ए भौजी, खाली आए हो। ए भौजी, आओ। ए मोटकी भौजी। करिए, करिए। का? परछाई करिए, करिए दिखाई लागत है। भैया, अब का करी, परछाई कौनी ओर ले जाई यार। दाढ़ी रख लग रखाए ही। भैया, सब, बैठा। सब बात छोड़े भैया, ई मोटकी। भैया, बार, भाई, बार। मोटकी भौजी के। आप लोग कमेंट करके ये सामान यार दिखा दो। हाँ, यहाँ करिए, करिए दिखाई लागत जाई थे। अपना गोर गोर दिखा दीन। आप लोग कमेंट करके ये बताइए, ये जो गोरकी भौजी हैं, इनका लिपस्टिक कैसे है? आप लोग कमेंट करके बताइए। दा तेरी साड़ी, ए, साड़ी बोलो, डावा हो। ए मुड़ो सड़िए डौकी तो बेइज्जती होत है। ये देखा भाई जी, ये देखा। घूर काट तो पहले बताई। तो गाइस, हम ऐसे लग रहे हैं, अगर अच्छा लगे तो एक लाइक कर दो, अगर नहीं अच्छा लगे तो भी लाइक कर दो, क्योंकि हम इतनी समय आ गए हैं प्रिया सिंह ऑफिशियल पे, तो लाइक आप सबको करना ही पड़ेगा। और हमारे बीच में हमारी जान, हमारी शान, हमारा भतार, ये देखो निरहुआ। गाइस, हमारी शादी होगी इसी लौंडे से। ये जो निरहुआ है, देखो साड़ी पहन बैठा है। हम इसकी वाइफ। मैं कैसी लगी? और ये छोटी है। ओए होए, सड़ुआइन, जियो जियो शेर। टमाटर मटर नियन गाल, खूब करावेली बवाल, इनकर 16 के जवानी करावेली मार सड़ुआइन। सड़ुआइन? Hello, hello. क्या मामा? गाइस, हमारे से तबीयत थोड़ा बहुत नींद में चलता है। हाँ। तबीयत नींद में चलता है इनका। और यार, नींद चलता है यार, का करी यार। रात भर सब जागे। गाइस, आप लोग अब बात कीजिए, क्योंकि अब आए हैं इनके दूल्हे राजा, रियल में नहीं है भैया, आप सब देखते ही जलती है। ला भैया, इनका दिखावा देखो बढ़िया से, बोला। गाइस, जोड़ी कैसी लगी, जोड़ी? आवे ना, अकेले देखावे, कौन मतलब नहीं बने। अरे, बताओ, दिखाई जाओ, पहले देखो, बस साफ दिखाई दे। भैया तो प्रोग्राम I है। आप देखो कितना मस्त है। अरे, रोटिया बेलाई, खाना बेला नहीं लाई। गाइस, क्या करी यार, समझ में नहीं आ रहा है ससुरा। घुघुट काढ़ ले रहे हैं, नहीं तो हमारा, गाइस, हम घुघुट काढ़े नहीं तो हमारा हसबैंड देखिएगा ना, हमारे ऊपर गरमा जाएगा। हमारे ऊपर गरमा जाएगा।